जानता है तुमका का करे बुलायन है? क्यों बाबा? तुमसे अपने मन के एक ठी बात कहवइया रहेन। बिल्कुल कहिए। देखा बेटवा, जब से हम होश संभारेन ना, ये गांव हमका नकटा के अलावा कबो केउ कुछ ना कहिस। नकटा भैया, नकटा चाचा, अबे नकटवा, सुनत सुनत हम तंग आइ गएन। सोचेन साधु महात्मा बन जाई तो कुछ इज्जत मिले, लेकिन वहू से कुछ ना भा। पहले सब नकटा भैया, नकटा चाचा कहत रहेन, अब नकटा बाबा बुलावत हैं। ई नकटा हमरे जीवन में ऐसा कलंक बन गबा ना, जैसे जुओं के चिपक गबा। हमरे समझ में ना आवत बा कि हम काव करी। बाबा, आपका अप्रोच सही नहीं है। कॉकरोच? मेरा मतलब है कि आप अपनी चीज़ों को ढंग से प्रचारित प्रसारित नहीं करवा पा रहे हैं। आखिर हम काव करी? प्रचार समझते हैं बाबा, आप अपने प्रभाव पर काम करो। कैसे? बाबा, आप रुको, कुछ करते हैं आपके लिए। बाबा, गुरु कोई भी हो सकता है, लेकिन गुरु आदमी कोई कोई होता है, और आप हैं गुरु आदमी।